मने गुस्साए काव जाइत हो, यही खरती फोनवा लगावत हन कि रिचार्जवा पहुँचा या नाय पहुँचा? पहुँच गया है रिचार्जवा। हेलो, 5000 रुपया तोहरे खातिर लेके आयन, ठीक है? 5000 रुपया? हाँ, ल्यो। नाय तो बच्चा, हम का करब रुपया? बप्पा हो। का होइगा बच्चा? जाओ सब्जी वब्जी ले आओ। अब तुसे काव कही, देखा तू चिनौटी मा तमाखू नाई है कि खरीद लाए के पैसा से भर दी, तो सब्जी कहाँ से लाई? जाओ बप्पा, अबही कल्हियाँ बुकनी रोटी खावा गा है, रोज रोज खात खात जू कचाई गा है। तब का करी बताओ, कहाँ जाई, मूड़ पटक मर जाई, जब अक्को रुपया के व्यवस्था नाई है, तब कहाँ जाई सब्जी लाई? चाहे जहाँ जाओ सब्जी लेके आओ और हम नाई जानी, ठीक है? अरे तो कुछ दिन काटो बच्चा, ऐसे ना रही, आखिर में यहाँ होई जाई रुपया पैसा, कवन मेर के लाई भाई, कैसे जाई मांगे? बताई ना बप्पा, अब कुछ करो, अब ओनहू ना है कि उनके सहारा है कि कमाई दीहैं तो खाई जाई, अब तू कुछ करो, नहीं तो कैसे काम चली? देखो बच्चा, हमार पाए दुख नाई लागत है कि हम जाई मजूरी करी, लेकिन अब भाई घर चलावे खातिर कुछ तो करही के परी। जब लड़का नाई रह गए दुनिया में तो भाई अब हमें तो थमही के परी कोनो मेर। वह बात बप्पा, अब कहूँ तबियत खराब होइ जाए तब का होई बताओ? अरे ये कुल नाव ना लियो भाई, इधर ना करे कि तबियत खराब है, शायद देखा थी कि या देखो चिनौटी में सार एक बीरा तमाखू नाई है। तो कुछ करो बप्पा, ऐसे कैसे काम चली, हम नाई जान पाइत है। तू रुकी रहो, परेशान ना हो, हम कोनो दिमाग लगाइत है, कोनो व्यवस्था करब भाई। अब खाए तो परबे करी पापी, पेट तो मानत है नहीं। हाँ ठीक है बप्पा, सब्जियाँ लाए आओ, जू कचाई के रोज खात खात, ठीक है? चलो ठीक है बच्चा, जाइत है देखी केहू लगे अगर मिल जाए तो पैसा तो ठीक है, साग सब्जी भरे। खतम होइ गए ससुरी। फिर रुक गा। खदेरू बच्चा। हाँ काका। आओ, आओ, तू खींच लियो, हम लगाए दीत है। लगाए दिया तो? हाँ, हम लगाए दीत है, खींचो, खींचो। काका। हाँ बच्चा। मने बगैर कहे तू बोझ ना उठवावत रहे हो, बगैर कहे आज ओइसा लगवावत हो, का बात है हो? ओहो, देखो, सब दिन एक बराबर नाय होत है बच्चा। अब देखे न, अकेले बालत रहो, तुम कल लगवाई दी, कहूँ हमार हाथ खियाई जाई। अरे ठीक है, कौनो बात ना है। खींचो बच्चा, खींचो। काका। हाँ बच्चा। बगैर कहे यार, कौनो काम तू करे वाला नाय रहो, आज बगैर बलाए औसा कैसे लगवावे लाग्यो? देखो बच्चा, सब दिन एक बराबर नाय होत है। अब देखे न, अकेले बालत रहो तो हम कहें लाओ लगवाई दी, तनी कहूँ हमार हाथ खियाई जाई। नाय काका, कुछ गड़बड़ लागत है, तू बतावत नाय हो मामिला। और घर में सब ठीक ठाक है हाल चाल? हाँ, हाल चाल ठीक ठाक है। अब रहाई दे तो हम बाल लीत, कौनो दिक्कत नाय रहा। अरे खींचो खींचो, लगाए दीत है बच्चा, घर के बात होए, कौन परेशानी है? तबियत नाय सही रहत रहा तहार। अरे तब का कीन जाई बच्चा, अब देखो ऐसा ना बाल लियो तो एक ठो काम रहा तुसे तो बताई। अच्छा अच्छा, बतावा करो, कोनो ज्यादा खास है का? अरे अब खास है मानो तो, और ना मानो तो कोनो खास नहीं है। का है बताओ? तब हथवा रोको तनिक भाई। हाँ चलो बाद में बाल ले, बताओ। एक ठो बहुत जरूरी काम रहा बच्चा। इधर ही आओ, इधर ही आओ। कौन जरूरी काम? आज एक हफ्ता होइ गए भैया, हमरे चूल्हा में आग नाई गवा है। का बात करत हो काका, मने तू खाए के नाई ठीक है बाबू, कुछ हो तो मदद कर देते हो। तो पहले तुमका बतावे के चाहत रहा काका, बताओ तू एक हफ्ता से भूखे हो? देखो अब हम नाई कहे गए, लेकिन भाई पतुआ परेशान कइ दिस, कहिस बप्पा हम रोज रोज ही बुकनी ना खाई पाई। बुकनी रोटी चलत है काका तोहरे खिया हो, बतायो नाई तू। तो का करी बच्चा, नाई उचित समझत रहन कि हम कहूँ जाई, लेकिन भाई पतुआ नाई मानी, जबरदस्ती किहे रही कि नाही बप्पा जाओ कहूँ जाओ। अब जनते हो तोहरे बड़के भइयो नाई है, नहीं तो ई दिने ना आवत। ओ, बड़ी समस्या होइ गया, तू कहाँ बुकनी रोटी खाई थी दादा, बताओ घर एक आदमी हो, कितना चाहिए काका? अरे दे देतो बाबू, ज्यादा नहीं देते तो 2-3 हजार दे देतो, कम से कम 15-20 दिन घुसुक जात। 2-3 हजार तो नाई रहा काका, का अरे तब 2 हजार देते तो बच्चा। 100-200 में काम ना चली? 100-200 तो बाबू सब्जियो भरे के ना होई, अब के रोज रोज हाथ फैलाई। अरे हम वापिस कइ देब, मेहनत मजूरी करब बच्चा, परेशान ना हो। अच्छा ठीक है काका, अब बैंक पर जाई थे, भौजाई के भेजे होई तो उन्हें खाते पहुँचाई दियब। अरे बच्चा, ई कौन बात करत हो, पतोह कहाँ भेजब? बताओ तो, 1 घंटा बाद हम ही चला आई। तू रहे तो कष्ट ना किहो ना काका, हम तोहरे घरे चला आई। अच्छा, ठीक है बच्चा, हाँ। भुलायो ना, भुलायो ना, जाने रहो। ठीक है, ठीक काका। ठीक है, तब जाए तोरे भौजाई से कह दी। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ठीक। तब लगाए दी। ना, अब रहे तो बार लेब, कौनो दिक्कत ना है काका, जाओ तू, अच्छा, परेशान ना हो। ठीक, ठीक। भौजाई? का हुआ भैया? तबीयत ना ठीक है का? तबीयत ठीक है, मोबाइल में बैलेंस नाई है। बैलेंस नाई है? तब तुमका बतावे के चाहत रहा हमसे। अरे का बताए, अपने बप्पा से कही थे तो कहा थे पैसवे नाई है। वही तो काका गए रहा हमरे लगे। हाँ, बतावत रहीन। हाँ, तो गए ना बैंक पे निकाल लाइन है, खर्चा पानी लइ लेव और का बताई। कहाँ है बुढ़ऊ तोहरे? घर ना आए हैं, कहूँ गा है। अच्छा, अच्छा, तो हले एक काम करो, 1000 रुपया हम ले आयन है अपने हिसाब से। काका तो थोड़े ज्यादा मांगत रहे, लेकिन उतना व्यवस्था रहा नाहीं। अरे, तो 2000 हमसे बताए रहीन। हैं? 2000 बताए रहीन कि दीहैं। अरे लियो भौजाई, चलाओ कोनो मेर काम। अरे दइ दियो भैया, बहुत नरक है, सही में बताइत है। हाँ। हाँ, दइ दियो 2000 आए। 1000 में कमवा ना होइ पाई? ना होइ पाई। ओहो, काहे, कुछ घटा वटा है? बहुत सामान घटा है, लेकिन अब का करी, दइ दियो, उतने में पूरा ना होई, लेकिन का बताई अब। अब कहा तो तहार रिचार्जवा भले करवाई दी भौजाई। अरे 1000 और दइ दियो भैया। हाँ? दइ दियो 1000 और। होइ जाई कमवा तहार? हाँ, होइ जाई। अब तोहरे काम खरती हो, 1000 रुपया तो दइ दी। अरे उहे मान के दइ दियो, लेकिन दइ दियो, हाँ। तब ई 1000 रुपया काका से ना बतायो। हाँ, ठीक है, ना बताई। यह लियो, अब थोड़े खर्चा पानी हमहू रख ली। ठीक है, ठीक। अच्छा, जाइत है? हाँ, ठीक है। काका अइहैं तो बताइ देव कि 1000 रुपया दइ गए रहे। हाँ। और 1000 रुपया हमरे तरफ से रख लियो, कौनो दिक्कत ना है, ओका दिए के ना है तुमका। हाँ, ठीक है भैया। तब जाइत है भौजी। ठीक है, जाओ। जाई? फिर चला आयो, हाँ? आइब, आइब, आइब काहे ना भौजाई, इतना मोहात मने तो अइबे ना करब हो। हमहू तुमका सबसे ज्यादा मोहाइत है गाँव से। ओहो, चलो ठीक है, आइब, आइब। हाँ, ठीक है। चलो, 1000 दइ दिए, 1000 खर्चा धइ ली थे, और 1000 दइ दिए बप्पा का। का हो खदेरो भाई, का हाल? ठीक है, कहाँ रहे हो? कहूँ ना, ऐसे के ना थोड़े चौराहे पे ही। अच्छा ठीक है भैया, हाल चाल बढ़िया, कौनो दिक्कत ना है। अरे रुको बा, तू तो ऐसा लागत कि जैसे हुआँ कराही में तेल डाल के आयो। कहाँ गयो रहा भाई? बा, कहूँ ना गए ना यार, ऐसे खेत देखे गए ना। खेत देखे अलंगिया के, खेत देखे गयो रहा भैया? अरे तोहारी अलंगिया खेतवा की अलंगिया कोई बटैया लिहो? लिहा ना है चिथरू के। चिथरू के बटैया लिहो? और का? यार तू गयो रहा लालटेन काका है ना? बा यार भैया, लालटेन के का करे जाब यार? अरे हमें पता मिलत है, ठीक है, जब से उनका लड़का एक्सपायर भा है, तोहरे गाँव के जितना जने हैं, सबे खूब आवाजाही लगाए रहत। तहार गलत विचार लागत है भैया, और ज्यादा परपंच ना करो, जाओ अपन घर द्वार देखो। ऐसे सुनो, तू का हम गलत विचार वाले दिखाई देत है? सही से बताओ, का करे गयो रहा? उन्हीं घरा गए ना यार। तब हम जानत रहन भैया, लेकिन ये बताओ, बताई देबो तो हम तोहार कुछ कह लेबे। बा, थोड़े मजबूर रहे काका, तो उहे 1000 रुपया मांगिन ना, कर्जा दिए गए ना। ए, पैसा दे के बहुत बड़ा गलती करत हो खदेरू भाई। ये काहे हो? के उनके कमवैया है, के तू का पैसा वापस दी भैया? अरे नाय कमवैया है तो काका ईमानदार आदमी है बाबू। तो मैं कहाँ से लायक दे है, ईमानदार आदमी है भैया, मैं डंडा लेके अपने चलत है, वो तो खेत में मजूरी कर पइहैं? मजूरी ना करिहैं, अपन कौनो काम धंधा देखबे करिहैं जौन उनके लायक होई। कवन काम देखिहैं यार, उनमें कौन काम करे लायक हो बताओ? तब कौन बिना पैसा वाली सार हमसे हो? तू चूतिया हो, ठीक है? ऐसे बस जे पहुँच जाए तोरे सामने, ते भर रोए दिए, बस उन्हें दे दियो रुपया पैसा। झंखबो भैया, झंखबो। अरे चलो यार, 1000 रुपया संतोष कइ देब, का करी तब? अरे ठीक है भैया, तू संतोष कइ देबो, तू अलगे दिमाग लगाए हो बस रहो, हम जानित तो है। बांध दो, बांध दो बच्चा, हम भूल गए रहन बांधे कहीं। लाओ पकड़ाओ हरिया से। अरे रहे दो बप्पा, हम बांध दिया। पानी वानी हल जात तो दिक्कत हुआ। हाँ, हाँ, वो है, साथ दिया था, और खराब हो जात तो बनवावे पैसो नहीं है। वही के नाते तो बचाए बचाए चली था बप्पा कुल काम। ना, नहीं, ठीक है, बांध दियो। और केउ आवा रहा घरा? खदेरू भैया आए रहे, पैसा वैसा कहे रहे हो? हाँ, गए रहन, वही से कहे रहन, तब कहिस रहा कि काका बैंक से निकाल के पहुँचवाए देबे। हाँ, तो लाइन है, 1000 दे के गइन है। 1000 दीस, उसे 2000 कहे रहे। 1000 दीन बप्पा। चलो ठीक है तो। अरे बप्पा, आज नीक नीक सब्जी लइके आयो आए। अच्छा, परेशान ना हो, लेकिन कुल एक्के दिन ना उड़वाई दो भाई, थोरे थोर चलाओ, इसे जानत हो गरीबी कौन मेर छाए है। लेकिन कहूँ काम वाम ढूंढ लियो, नाहीं दिक्कत होई। बुढ़ौती में केहू कमो तो नाहीं दिए के राजी है, कौन काम हेर ली हम? एक दिन मांग लायो है, दुइ दिन मांग लेबो, तीसरे दिन भगाई दीहैं। परेशान ना हो, दयू बहुत बड़ा है और दुनिया बहुत फैलहार है, देखो। तब ठीक है बप्पा, जाइत है ले आई, घर में धरे ही पैसवा है। ठीक है, ले आओ, तब जाई बजारे चला जाई। ठीक है। बढ़िया परवल लाग। हे भौजाई, हे। का हो भैया? काल तहार रिचार्ज करवाए दिहन, अब फोन लगाए तो उठाई नाय। नाय उठान भैया, हम सोचे रहन कहूँ गुस्सा उस्सा ना जाओ। मने गुस्साए का जाइत हो, यही खरती फोनवा लगावत हन कि रिचार्जवा पहुँचा या नाय पहुँचा। पहुँच गया है रिचार्जवा। रिचार्जवा पहुँच गए, फोन ना उठावत तो गुस्सा लागत है, पता नाय काहे। नाय उठाई था भैया, जनतो नाय गाँव गढ़े का, जानत हो अलगे सोचे लागत हिन। का अलगे सोचे लागत है भौजाई? हम कहत रहेन ना कि तू हमसे बतुआवा करो। बतुआवा करी? हाँ। और केउ कुछ गलत समझे तो? अब समझे वालन के तो तू सोच बदल पइबो, मने हाल चाल खरती बतुआवा करबो, जैसे कौनो तकलीफ तुहका ना होई, कौनो दिक्कत भवा, दर दवाई पैसा नाई है या साग सब्जी ना है, तुरंते फोन लगा के बताई दियो कि भैया आज हमरे ई ना है, तुरंते हम पहुँच जाब। तब ठीक है, फोन लगाई तोहरे लगे हम। हाँ, तुहका तकलीफ ना होए दियबै हम, ठीक है? अच्छा। हाँ, ये एहसास ना होए कि तहार आदमी ना आई है। अच्छा ठीक है भैया, एक ठो बात कही, गुस्साबो तो नाहीं? कौन बात कहत हो? पहले कहो कि नाहीं गुस्सा। अरे नाहीं गुस्साबै, तू बताओ भौजाई। कुछ पैसा होत तो दे देते हो। पैसा? हाँ। केतना चाही बताओ? अरे दे दियो जौन होए पावे, का बताई। 100-200 में काम चल जाई? अरे कुछ और दे दियो। ये लियो, लियो, 500 रुपया लियो, रखो। टेंशन ना लियो तू पैसा का। ठीक है भैया, अब जाई थे घरे ना। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। धान वान बैठ गए, अब जाए का आराम मिला। का हाल है चार्जर भाई? ठीक है बाबूलाल भाई, और कहाँ रहे हो इधरिया? कहूँ नाहीं, जानत है सब सत्यारे, धान वान बैठ गवा तो ऐसे घूमी टहरी थे यार। हाँ। दिन चौराहे बीतत है, एक ठो बात तोसे पूछबे रहन यार। पूछो। कोहे से कहो ना तो पूछी भाई। अरे हम का करे केहू से कहबे तो पूछो। जैसे अब भाई गाँव में रहा तो ये लिए पूछी थे, लालटेन काका के कई बीघा होए हो? यहाँ कौनो पूछे वाली बात हो, तू ना जानते हो? अरे यार, अब हमें का पता, जो हम ऐसी रहित हमेशा तब पतो चलत। 7-8 बीघा खेत हम सुने न। 8 बीघा खेत? हाँ। लड़को उनका एक्सपायर होइ गवा? हाँ, एक्सपायर तो होइ गवा है। खाली पतोहिए ही? पतोहिए ही। और बिटियो एको नाहीं रही कि हाँ भाई, धन दौलत कोई देखे वाला होए? तो बुढ़ऊ तो ज्यादा दिन का मेहमान ना है। वो तो बतिया सही है। तो हम सोचत रहन ना कि आदमी जैसे मजबूर है भाई, तो कुछ मदद करे के चाही। अब गन्ना उन्ना बोवत हैं, कितना रुपया कमात हैं यार? हमरे अंदाज से कहूँ चार पाँच पर्ची बेचत होइहैं कटवा के, ढेर फायदा नहीं के होते। अब मेहनत करे वाला उनके कोई ना है, तो हम सोचित है यार कि ना होए तो मदद करा जाए कुछ। हाँ, उन्हों के हम सुने खदेरुआ रुपया पैसा दिहिस रहा कुछ। देहिन, हमहू सुने। 1000 रुपया बतावत रहा हमसे कि दिहन। तो कितना मदद करा जाए यार? हम भाई देखो, गाँव गढ़ी में यहाँ है यार, तो हमरे लिए जितना होइ पाए, जैसे परदेस जाबे तो 2-4-5 हजार जौन मंगिहैं, ठीक है, नंबर लिहा जाबे और फोन कइके के रुपया दिया करब, दिक्कत ना है। हम जाइत है, वहीं मिलित है, देखी का हाल चाल है। 1000 रुपया कितना टाइम चली यार उनके लगे? हाँ, सही बतिया है, जाओ तुम मिल लियो, हमहू से जौन होई थोड़ बहुत दे दिया करब। अरे ठीक है, ना देबो कौनो दिक्कत ना है यार, हम हन यार, टेंशन ना है। ठीक है। हम देखब। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, चलित है घरे, अब गए ना खेते। बैठ गवा? हाँ, धान वान कब्बे ना, हमरे आज 10-15 दिन है के बैठे लमसम। चलो ठीक है भैया, ठीक। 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 जय राम काका। अरे भैया बाबूलाल, का हाल है बच्चा? बढ़िया है काका, आपन बताओ। ठीक है बाबू, जात रहा रोडे पे, यहाँ पता नहीं कहाँ बांस लाग गवा बाबू। अरे अब बुढ़ौती में यहाँ एक से एक परेशानी। का करी, बुढ़ौती तो बुढ़ौती है बाबू, गरीबी में अक्सर कुछ ना कुछ छाए रहत है। ई बात ना कहा करो काका, गरीबी वाला नाव सुनी थे तो हमरे बड़ी वो होत। का होत है बच्चा, अब अपन हकीकत कहो तो भाई दुनिया बुरा लगता है, लेकिन अब बुरा कौन बात है, हम जब गरीबी हमरे है तब का की? काहे गरीबी है यार काका, तोरे इतना खेत बारी है, गरीबी है? कुल मिला के हालात थोड़ा गड़बड़ होइ गवा ना। तो बताओ भैया का करी, मने अब खेत बेच बेच खाई तो पतुआ का करी? ना, खेत बेचे वाला नाव तो हम ना लेन काका, ना ई राय देबे कि खेत बेचो। चलो ठीक है, देखित है दयू कब तक इम्तिहान लियत है हमार भैया, आज ना काल दिन सुधरबे करी हमार, कहूँ हमहूँ रोजी रोटी हेरित है, लाग जे कहूँ खेती किसानी, कहूँ किया मजूरी करब। अरे काका, हमरे सबके होते हुए अब मजूरी करबो? तब बच्चा बताओ, अब तू कई दिन हमार मदद करबो भाई? मान के चलो, एक दिन 100-200 दे देबो, 2-4 दिन दे देबो, ओकरे बाद में फिर? अरे ऐसा कुछ ना है काका, अपने दिमाग से ये ख्याल निकाल दे कि 2-4 दिन बाद वो फलाने छोड़ दे हैं। बाबूलाल ऐसा आदमी ना है। देखो तोरन के दुआ आशीर्वाद से काका ठीक ठाक परदेस में यहाँ जमाए हन और बढ़िया से कमाइत खाइत है, ठीक है? और रुपया जब तोहका दिक्कत होई, फोन फान हमरे लगे करे, तब तोहका रुपया दियब। अरे बच्चा, अब का करी भाई, लेकिन अब कई दिन भाई हमहू तो उचित नाई लागत है कि दूसरे से कहब। अरे नाई काका, ओकर लिए टेंशन न लो, रुपया खरती तो बिल्कुल ना परेशान हो। हलो, 5000 रुपया तोहे खरती लेके आयन, ठीक है? 5000 रुपया? हाँ, ल्यो। नाई तो बच्चा, हम का करब रुपया पैसा? देखो, वैसे हमरे लौटा भरे पहुँच ना है बाबू। हम कहित है कि आज इन दे देहो वापस, काम चलाओ आपन, और जब वो तोहरे होई तब दिहो। बच्चा देखो, हम जानित है कौनो मेर हमार गाड़ी चली, लेकिन अब कर्जा ले ले खाब, कहियो दयू न सुनिहे, कहियो आँख बंद होइ जाई तो तू कहबो ककवा खाई मरी गवा। काका, बहुत जने ऐसे ले ले खाए के चला जात हैं यार, तब का होए, सबर ना होई? ई बताओ, हमरे सब छोट छोट जब रहेनी, तब तोहरे सब ना उनके मदद किया और चिरकाहे का? अरे बाबू, तब लड़का हमार रहा, हमरे देह में जांगर रहा, मेहनत मजूरी करे, तब अपने दम पर करत रहन बाबू, लेकिन अब आज तो वक्त गिर गया है, तब का करी? अरे ठीक है, तब चिरकाहे जब मर गए, तब एको रुपया पायो? नाहीं पायो ना? अरे नाहीं पाए, लेकिन हम संतोष कह के दिहन ना कि रही तो दी बेचारा, नहीं तो फिर संतोष तो है। वह चीज है काका, तो ओकरे लिए परेशान ना हो, लियो, लियो। हम कहत रहे बच्चा, देखो मजबूर ना करो, हमार हालत ठीक नाहीं है, हम जल्दी वापिस कर ना पाई, बेकार धरे रहो बच्चा। अरे रखो काका, तुहूँ परेशान हो झूठे हुआ, दुनिया के टेंशन ना लिया करो, ठीक है काका? और जब रुपया की दिक्कत लागी तुका, तब हमरे लगे फोन किहो, ठीक है? चलो ठीक है बच्चा, तो 5000 है। हाँ, गिन लियो ना, विश्वास है तो नाहीं, नाहीं, विश्वास के बात नाहीं भाई, हमें ध्यान तो राखे पड़ी कि भैया से हम कितना लिहान भाई, ओका वापस तो करे के रही। अरे हाँ, ठीक है काका, ओकरे लिए परेशान ना हो, रुपया पैसा के टेंशन तनिक भर ना लियो, जाइत है काका, थोड़े काम है ना। चलो ठीक है बाबू। हाँ, ठीक। हाँ, देव तोहरो भला करे, जब इतना सोचत हुई जमाना में के केकर सोचत है। अरे दादा। ओ बच्चा, तनी बहरवा निकरी अब तू। का होइ गया बप्पा? कोई कुछ नाई गए, बाबूलाल आए रहा। हाँ। तो वो, हलो देखो, कुछ रुपया दे गए, कहते 5000 है। तो एका धइ लियो और चली जाओ बाजार, अपना खातिर कपड़ा लत्ता जौन ना होए तो खरीद लो। क्यों? ओहो बप्पा, कपड़ा लत्ता छोड़ो, मने गन्ना में खाद छोड़े क है कि नाई? हाँ, ई तो हम भुलाइन गए रहन। तो ऐसन है, जौन काम लागे उतना धइ लियो, बाकी हमें कुछ रुपया दे दियो, हम खाद मंगाई लियो, केहू 100-200 दे दियो, अपन बोए दे हैं। नाहीं बप्पा, रहे दियो, केहू पैसा वैसा ना दियो, ऐसे पैसे कितना मजबूरी है, जनता है। अरे, वो और हम कब तक घर में रहब, हम बोए लेबे, जानी थ बोए के। चलो ठीक है, तब मंगाई लियो केहू से अगर लागी तो, नहीं तो हम खदिया मंगवाई लियो, बाकी हम बोए वही देब, ठीक है? लियो, 1000 रुपया ले लियो। ठीक है, लियो। 2 बोरम तो होइ जाई। हाँ, होइ जाई उतने में। ठीक है, और देखो अगर जरूरी होई तो चली जाओ, ले आओ कपड़ा लत्ता। हाँ, ठीक है बप्पा, तू टेंशन ना लियो। ठीक है, चलो कम से कम बाबूलाल इतना तो सोची। अरे राम हो, काका का हाल चाल है? अरे बढ़िया है बच्चा, अपने बताओ घर का हाल चाल? सब ठीक ठाक है। सुनेन ना तोहार तबीयत ना ठीक रहत है, एक दिन ना भौजाई मिली ना तो बतावत रही। ऊ कहाँ मिली रहा पतोहिया? हाँ, हाँ, वो गई ना खेते तो हमहू लौटा रहन खेतवे से। अच्छा, अच्छा, अब खेती बाड़ी देखत ही बेचारी का करे। देखो बाबूलाल आए रहा तो बाबू 5000 रुपये की मदद कई गए है, उन्हों तो हमकन खाद वाद मंगा के दवाई दी। अच्छा, अच्छा। तो तबीयत तो बाबू गड़बड़े रहत है, समझ में नाई आवत है कि अब करी का हो। तोहरो रुपया पैसा अभी बाकी है, नाई दे पाएन बच्चा। अरे काका, घर मा है रुपया पैसा, काहे के तू टेंशन लेत हो? आज नाई काल तो देबे करबो। अरे अब हम चाहित नाई है कि कोई कर्जा उधार रहे, लेकिन अब दयू नाई सुनते। एक बात बताओ बाबू, राय बताओ हमें। हाँ, हाँ, बताओ। कबो कबो तबियतवा खराब हो जात है तो जियरा घबराए लागत है, तो सोचित है कि खेती बाड़ी ना हो तो अपने रहते पतोहिया के नाव कई दी। कई दियो काका, वसे बड़ा काम का होइ सकत है? अरे कई दियो, गंगा नहाई लेबो। अरे आपन जान के चलो कि भैया मन साफ होइ जाई, हलुक होइ जाई। और का, तू कहि दियो, जान लो सेवा सत्कार में कमी ना करत होई तोहरे। अब देखो बिटिया निहायत रहत ही बाबू, अब देखो लड़का नाहीं रहि गा, दूसर बिटिया होती ना तो छोड़ चली जाती लात मार के, लेकिन जान जाओ हमरे मुँह पर परी ही, बनावत ही, दुई कौर खवावत ही। ठीक है, सोचत हो काका, अगर कहि देबो ना तो गंगा नहाए लेव, जान लियो। नाहीं, नाहीं, तो हमहू सोचित है, केका खातिर आखिर में यहाँ कुल राख के हम करब बाबू। पतुआ तहार काका एक नंबर के संस्कारी ही, ठीक है, कौनो चीज के दिक्कत ना है ओकरे लगे। तो ठीक है बाबू, कहत रहन कि अगर कुछ मदद और कइ देते हो तो मतलब किरावा भाड़ा होइ जात तो कबो जाए के तनी भर। अच्छा, अच्छा, लिखियो तो आए। तब का करी बाबू, देखो हमरे जिंदगी कोनो भरोसा है नहीं। अब सांस फूलत है, ओकरे बाद में दुनिया के टेंशन रहत है, पता नहीं कब हम टपकी। तब तू पैसा काहे टेंशन लेत हो काका? 50,000 काल तुहका हम दिहा दीत है, होइ जाई उतने में ना? अरे बाबू, इतना तो बहुत होइ जाई, जान जा के चलो कि कुल होइ जाई उतने में। उतने में कुल लिख जाई, कौनो दिक्कत ना काका। तो परेशान ना हो, ना होई तो गहकी लगा के एक आध बिस्सा निकाल दे, तोरे सबके कर्जा उधार होइ जात। अरे काका, का करे खेत बारी बेचबो हो, कौनो दिक्कत ना है, तुका पैसा दे दे, तू टेंशन ना लियो, आए? चलो ठीक है बाबू, लेकिन देखो हम आनस भाई चुकावे के पूरा हिम्मत बांधे हैं। अरे जब कब्बो तोहरे अटी जुड़ी तब दे दियो, कौनो दिक्कत ना है। ठीक, ठीक बच्चा। अच्छा चली थे काका, आए? ठीक है, चलो वैसे कम से कम सभे मदद किहा रहो बाबू। अरे हमरो गाड़ी घुसुक जाए। अरे तो भैया 50,000 तू भेजो ना, जितना मिला साइड से उतना तो दियो। अब गिर जाए बाबू। अरे यार, हाँ तू 50,000 ट्रांसफर करो, फिर बताई थे। दिमाग ना खराब करो, रखो। केका हड़कियाए हो? आदमी हुए हो यार, जौन कमवा करत हैं भाई। जब तो साइड से रुपया मिल गवा है, तब तू ओका जेबी में धरे घूमत, अब कुछ हो जाए तो काल का भैया यह कहबो कि सेठ गायब हो गवा। पैसवा देख के ललचाए जात हुइहें हो, तब भेजे के नाव नाई लेत हैं, तुका का पता है? अरे यार, ललचाए जाए तो दूसरे के पैसा खाए ले, अब हमरे लगे काम करत है तो का मतलब तू पैसा धरे घूमो? अरे चलो ठीक है, एक बात नाई जान पायो। का हो? लालटेन काका कुल अपने पतोहिए के नाव लिखे जात है। का खेतवा? और का? का बात करत हो यार? अरे बाबू, बहुत नीक आदमी है लालटेन काका। तोका कैसे पता चला? हाल चाल लिए हम आवा जावा करी थे ना उनके घरा। हम कुछ सुनन है एक ठो बात। का सुने हो? कुछ पतोहिया सुन के तोहार। यार परपंच ना करो, यही से हम गाँव का आदमी के लेके बैठी तो ऐसी ना है। यार परपंच करी थे, अच्छा कसम खा लियो कि ना है कुछ ऐसा। यार। भैया हम जानित है, तू हमसे छुपाओ ना। अरे हम कहीं कहा ना जाए यार। तुम मुँह बाए रहा यार, जाना करो यार। मने लिख दे हैं? हाँ, लिखे जात हैं। तो रुपया पैसा तो अबहीं कमी पड़त हुई उन्हें यार। अरे हम देब ना जौन लागी। यार तो रुपया हमहू दिहान खदेरू भाई। केका दिहा? उन्हीं लालटेन काका का, वही के दम पा हम दिहा ना भाई। तब जाओ, हमसे का बतावत हूँ, लालटेन काका के यहाँ रुपया दिहा है, जेकरे चाय पिए के अटते ना है। यार सरऊ तू मिटा जात हो। चलिए हम रुपया पैसा की व्यवस्था कहूँ से करी भैया, मांगी इनसे, दे हमें ना तो खेत लिख रहे हैं तो गड़बड़ हो जाए। लाओ, लाओ भौजाई, हम डाल दी। अरे रहाई दो भैया, अब तू काम करबो हमरे घर का? तू काहे परेशान होती हो? लाओ, अब हम डाले दी थे, ज्यादा टाइम ना लागी, 5 मिनट लागी, नाश्ता सानी करे दी थे। नाही, तू रहाई दो, ना करो, ठीक है? एक बात पूछी तुमसे। का हो, पूछो। इतना तो पैसा हमें दे ढारत हो और कहत हो कि लेबो नहीं करब, का मकसद है भैया? अरे नाई जानत हो, दे दी थे, मजबूरी है तोहरे घरे। नाही, दूसर मनई तो ना मानत यस। मने देते हो, फिर लेते हो, लेकिन कहत हो कि ना लेबे। अब तो हमरे घर के ना हो, बताओ। अरे हाँ, घर के तो होबे करी, मानो तो। ठीक है। ना भैया, लेकिन हमें कौनो बात लागत है। का तोहरे मन में चलत है? देखो, तोहरे मासा बैठा बा। चलो ठीक है, अब जब तू खुद खुद पूछा थी तो हम बताए दी थे आज। बहुत दिन से हमहू सोचा रहन कि बताए दी, लेकिन तो हिम्मत नाई परत रहा। अब आज तू खुदे कहा थी तो बताए दी थे। अब बताए तो कौनो दिक्कत नाई है। कहत रहन कि जैसे हमरो बियाह शादी नाई भा है और तोहरे आदमी यही मेर होई गए, तो कौन दिक्कत है? तुमका इतराज ना हुए तो दोनों जने राजी खुशी से रहा जाई। अच्छा ठीक है भैया, लेकिन अभी हमें कुछ टाइम दो सोचे के लिए। हम कहत रहन भौजाई, तोहरे बुढ़उओ कहत हैं कि खेत बारी तोहरे नाव लिखे के यहाँ। हमरे बुढ़ऊ बहुत सोझ हइन भैया। अरे तो कहाँ उन्हें हम लाठी मार के भगाए दीत है। अच्छा ठीक है, हम सोच के तब बताइबे। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। पनिया डाल दी। कितना दिन में बताई देबो? अरे 2-4 दिन में बताई दिया। अच्छा ठीक है, ठीक। ला हम डाल दी, नाई मनबो। अरे राम हो, चली कुछ काम धंधा देख ली। जय राम काका। अरे बाबूलाल बच्चा, जय राम, जय राम, का हाल है हो? हाल चाल तो अबहीं तक ठीक रहा, लेकिन अब ना है काका। ई का मतलब? ई बताओ, खेतवा में सुने न पतोहिया के नाव लिखा जात। हे बाबू, तब पतोहिया हमरे ही, तब केकरे नाव लिख दी बताओ? अब इतना दिन तक वो हमें बनाइस खवाइस तो मने अब दूसरे के नाव लिख दी? अच्छा, अच्छा, ई बताओ, हम तोहका केतना रुपया दे चुके होबे? अरे तो बच्चा, रुपया दिहो है, ठीक है, ओका हम मानित है, रुपया दिहो तो तुहैं हम वापिस न करबे। जब तू खेतवा कुल पतोहिया के नामे लिख देबो तो तू का कहूँ कमात हो? अरे तो ओकर हमार कहूँ बाँटा है, बताओ? नाहीं तो पतोहिया, अब एक बात कह देब तो अब दिमाग तोहार सनक जाए, लेकिन रहे दो, वो सब बात ना कहबे। कुल मिला के पतोहिया के हम एका जानी थे कि वो दोबारा तोहका ना ओमान कुछ दी। अरे यार बाबूलाल, तू का मने हमसे ज्यादा तू जानत हो पतोहिया के हमरे? देखो काका, हमरे कहे के मतलब ई रहा कि हम यही लालच में रुपया पैसा तोहका देत रहन कि खेत बारी कुछ हमरे नाव कइ देबो। एकरे लालच में देत रहो? अब और जब तोहरे और कोई आगे पीछे ना रहा तो हम का समझ के तोहार सेवा पानी करत रहे? अरे तो भैया, तू कहत रहो हम मदद करित है, और मिली तो मिली, नाहीं तो संतोष कइ लेबे। अरे तो काका, अबहीं तू जिंदे बैठा हो, जैसे एक आशा रहा कि भाई देबो, खेत बारी चाहे बेचबो तब दे देबो। हाँ, हाँ, तो ना होई तो भैया देखो, ऐसन है, हम जौन सोचन है करब वो है, चाहे एक आध बिस्सा भैया हमें बेच के तुम्हें सबका पैसा दिए के पड़ी। तू परेशान न हो, तोहर पैसा लेके ना मरब बाबूलाल। तो काका देखो, अब ज्यादा टाइम हमें ना बर्दाश्त होई, क्योंकि अबहीं तक तो बर्दाश्त रहा, बर्दाश्त करी तबहीं, अगर ई बात हमें पता ना चलल, लेकिन जब से हमें पता चला, जब से जान लो हमरे खनमंडल परा कि हमार सब रुपया डूब जाई। एक बात बताई बाबूलाल भैया, तोसे हम कर्जा मांगे नाहीं गए रहन हो, जबरदस्ती तू ही लाइके दियत रहो। अरे काका, अच्छा दुई चक्कर हम लाइके दिहन, अब ओकरे बाद में यहाँ? अरे ओकरे बाद का भैया, कहूँ मिलत रहो तो जबरदस्ती हमरे जेबी में धई देत रहो, कुछ ओकर हाथे से लिहन हो तो बताओ। फोन कइके कई चक्कर कहो? के कहा था हम फोन किहन? कब हम फोन किहन भैया तोरे लगे? अच्छा, वैसे उठाए का हमरे बहनिया कही रहा कि काका फोन किया रे भैया, कहत रहे कि थोड़ा प्रॉब्लम है। अरे तो बाबू, हमार तबीयत खराब रहा, प्रॉब्लम हम एका बतइबे रहन, हम थोड़ी ना कहन रहा कि हमें रुपया चाही। अरे यार, तो काका तोरे पतोहिया के लाइके दे के गए ना, हम कहन कि पैसा वैसा प्रॉब्लम होई। नहीं, नहीं, हम पैसा नहीं मांगेन है कब्बो बाबू, ई तू गलत सोचत हो। कुल मिला के दिहन ना। हाँ, तो दिहो बाबू, एहसान किहो, ठीक है, मानित है, हमहूँ तोहर कर्जा दे के तब्बे मरब। हाँ, तो काका, तोहरे मरे में कौनो देरी ना लागी। अगर पतोह के नाव खेत लिख दिहो, तो कौनो कुछ पियाए वाए दिस, ओही में कई कई टिकिया सिकिया, बस बिना दिहे सब निपट लेबो। बच्चा देखो, लेकिन तोहार सोच बहुत गंधौरा रहा बाबू। ठीक है, हम नाहीं जानत रहन कि तू ई सोचत हो मने मन मा कि ताकि हम काका के पूरा धन लिखाई लेबे। मने बताओ, अबहीं तक के पतुआ हमार मरी मिटी तो हम मने ओका छोड़ के तुहें सबका खेती बाड़ी लिख दी हो? कुल मिला के काका देखो, अबहीं तक तोरे लगे कुछ ठिकाना रहा, अब कुछ है ना ठिकाना। और कुल मिला के रुपया पैसा के व्यवस्था चाहे बेच के करो, चाहे जौन करो, हमें रुपया चाही, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, रुपया तुहें दे दिए, परेशान ना हो। जाइत है। जाओ, जाओ, जाओ। चली बात पतुआ से काहे करी? वो देखो, मने ओकरे अच्छा हम चली, इनका सबके नाव लिख दी। अरे बच्चा सुन तो, कहाँ जाथिस? जा रहन कोयर चलावे बप्पा। अरे एक ठो जरूरी बात करे के रहा। का भय? अबे बाबूलाल भेटाने रहा। हाँ। तो कहत रहे कि काका हो, तुम्हें रुपया बहुत दे चुकन है हम। हाँ। और हम सुनेन है कि तू पतोहिया के नाव अपन पूरा खेती बरिया करे जात हो। तो हम कहन, हाँ, सही सुन्यो है। हाँ। तो कहिन हम वही के लालच में तुम्हें रुपया दियत रहन कि आज नहीं काल हमरे नाव लिख देबो। खेतवा? खेतवा। तो हम कहन, नाही बच्चा, ई कुल न होइ पाई, तू अपन रुपया ले लिहो और का करबो? हाँ, सही बात है। और नाहीं जानो बप्पा। का भाई? खदेरू जौन है न, हमरे ऊपर निगाह गड़ावत है। अरे सारे, ये कुल एकदम दोगले ठहरे का? बताओ, यही तो कही कि कैसे मदद करत हैं कुल। हियाँ कोई 1000 रुपया मांगे, जल्दी नाहीं देत हैं, ये सब 2-2 हजार तुम्हें दे जात रहे। वह बतिया तो हमहू सोचत रहन बप्पा। अच्छा बच्चा, देखो, जौन जौन सभे दियत रहे हो, तो हम कुल रुपया तुहीं दियत रहे। हाँ। तो कुल बताओ कि बाबूलाल कितना रुपया दिहा होइहैं? बाबूलाल 1.5 लाख रुपया दिहे हैं। अच्छा, और खदेरू कितना दिहा होइहैं? वह 80,000 दिहे हैं। अच्छा, अच्छा, तो अभी का होए के चाहिए बच्चा, बताओ, हमार खेत बेचे के तो मन नहीं कहा। यहाँ बप्पा का नाम बताई। तब बोलाए लो, पैसा वैसा दे दिया जाए और का। बस, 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 अब जान जाओ, बहुत नीक दिमाग सोचू, हम जाइत है घरे उनके। हाँ, यही लागे बोलाओ उनके लोग का। ठीक, ठीक, तू जाओ कोयर चलायो, हम जाइत है उनके घरे। हाँ, ठीक है। ई लालटेनवा के कितना गर्मी होइ गे सारे के ना, बताओ, अभी तक पैसवे नहीं रहा इनके सार के, पैसे के पेड़ लाग गा। हैं? एके मतलब बाबूललवा दिहिस होई, मिले सार तब बताई, ज्यादा पैसा वाला बना है ये। हो देखो, इतना दादागिरी, साला घरे चढ़ के आवा है, कहत हो कि घरे आओ, पैसा लेके जाओ। इनके सार के अबहीं तक पैसा नहीं रहा, ये खजाना गाड़े रहे इनके, एके मतलब पैसा खदेरू देनी। अगर मिल गए हम्मे ना, तो इनके सार के हम धज्जियाँ उड़ाए दियब। का रे बाबूललवा? का हुए? तोरे सारे पाखी जाम गई का? हम वह तुहसे पूछित ही, बता, तोहरे रुपया फराद होइ गवा है? वह हम तुहसे पूछा चाहत रहे, तोहरे रुपया के पेड़ फर गा है का? हम तुहसे पूछित ही, बता, लालटेनो के रुपया काहे दिहो? ते काहे दिहे लालटेनो के रुपया? अरे यार, लालटेन का हमें कौन जरूरी रुपया दे? हम पक्का बता। कैसे हम लड़त हो तो ऐसे यार? अरे यार भैया, तू न बोलो, हटो यार। अरे दुई यार। जन के लड़ाई में है, तीसरा आदमी का देहिया कथरी होइ जाए, भाग जाओ ना, मूड बहुत खराब होत है। ठीक है भैया, जाइत है हमका। ए, पता नहीं कहाँ चला आवत है। तू रुपया काहे दियो लालटेन का? रुपया हम नाहीं दिहेन बाबू। तब के दिया यार रुपया? हमें का पता के दिया यार? ना तू दिहो ना हम दिहन, उ साला हमरे घरे चढ़ के गवा है, कहत है, "आओ अपन रुपया लेके जाओ।" अरे तो अपन रुपया ले लो, हमहू चलो रुपया ले ली, बात करो खत्म। तुमसे वह कहीं नहीं कहा। और का? चलो। साथे न चलो। गोहराओ, गोहराओ। काका, ओ काका। हियाँ हो काका, हियाँ हो। बड़का नेता बना है, पैसा ज्यादा ही फराद होइगा है। का हो, आइ गए हो दोनों जने? हाँ, लाओ काका, पैसा दे। अरे तो पैसा दीत है, गुर्रात का हो? ये ना तय पे, ये खाली ये फेंकते रहे बस, पैसा कहाँ इनके है? परेशान ना हो, पतुआ हमार एक एक रुपया जोड़े धरे ही, ठीक है? ओ बच्चा। पतुआ धरे ही कहाँ पैसा हो? देखो, ये दू जने आए गए हैं पैसा आने। हाँ। और कहाँ रुपया धरे हो? वाह, वही घर में धरे है। तब जाओ बच्चा ना, वह घर में धरा है रुपया, और जाओ गिनाई लियो वहीं। ना, अंदर ना जाओ, हमरे ऐसे बाहर गिन के दियो पैसा। नाहीं जान पउते हो बच्चा, देखो रुपया पैसा बात रहत है ना तो घर में गिना जात है। नहीं चोर चकार अब कहूँ देख लेहैं, लाग जइहैं रस्ता में, अटई गटई काट देहैं। तो सथवई जाई दोनों जने। हाँ तो जाओ, तो आपन गिनाई लियो, तो आपन गिनाई लियो। चलो भौजाई, चलो आओ। हाँ, चलो। जाओ बच्चा, चलो हमहू चलित हैं। यही वाले कोठरी में धरे हो बच्चा? हाँ बप्पा, यही में है। जाओ, जाओ, जाओ। अरे तो तू चलो काका। अरे हम चलित है, चलबो। आओ। कौने कोनवा धरे हो? निकार दो, निकार दो। हाँ, ठीक है बप्पा, ठीक है। बप्पा, बचाई लियो। अरे बाबूलाल। बप्पा, ये इनके लोग बहुत गलत करत हिन, बचाई लो बप्पा। आय, पल्लवा नाहीं खुलत है यार बाबूलाल। अरे क्या बंद करा यार? बप्पा, बचाई लियो। क्या बंद कर दिया यार? बचाई लो बप्पा। ई बताओ, ई बताओ, ई पल्ला के बंद कीन हो घर में से? का बे बच्चा? बप्पा, इनके लोग हम्मा छेड़त रहे। कहो हो। अरे दादा, तोरे सब कहा तो बहुत इज्जतदार रहन, मने रुपया गिनावे गए रहा। अरे बाप, मौका दिया के, का कीन बच्चा? अरे काका, हमरे इन्हें छुए ना है। छुए ना है? अरे तोहरे उंगरी नाहीं लगा। चुप, चुप सारे नहीं के, मने बताओ, हमार पतुआ अकेले रही दादा, तोहरे दू दू जने का? रुक जाओ। अरे झूठे चिल्लात रहे काका, अपन ओढ़नी ओढ़निया अपने बहाए दीस। अरे अब वो हम जानित है अपने बहाए दीस, तोहरे सब अपन कला ना देखाओ। ए, बाबूलाल। ए, खदेरू। ए बच्चा, कुछ नहीं देखो, चलो थाने हमरे साथे तो। बप्पा, दोनों जने हमारा हाथ पकड़े रहे। अरे हाँ, कपड़ा पकड़ो आपन। काका देखो, झूठ कहती है, हमरे सब तनको टच नाहीं किया नहीं है। अरे भैया, तोहरे सब रुपया गिनावत रहो कि छेड़त रहो हमरे पतोहिया के यहाँ हो? अरे काका, ऐसन कुछ ना है, ठीक है? कुछ ना है, पतुआ हमारे अकेले रही, तोहरे दू दू जने रहो भैया, कुछ ना कुछ हरकत किहो है। अरे काका, मान जाओ, उंगली तक नाहीं लगावा गा है। मने मारो। झूठे कहत हिन इनके दू जने। हमार पूरे गांव में नाक काट लिहो भैया, तोहरे सब बड़े इज्जतदार घर से हो ना। अरे काका, झूठे ना चिल्लाओ ना, बेइज्जत हो जावे रे। झूठा ना है बप्पा, चलो थाने पे चलो। अरे ना काका, काका, काका। काओ? अरे ऐसन करम ना करो, नहीं तो बर्बाद हो जाब, हमारा इतना बड़ा अच्छा, उठो, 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 खड़ा हो। ये बताओ, रुपया पायो कि नहीं पायो हो? काका, कहाँ रुपया दे? अरे खुद देखो दादा, अरे चल बच्चा, चल थाने चल, हमरे साथे चल, बताई, मने हो रुपयो नहीं लेन, कहा था कि अरे थाने का करे जाबो काका, बर्बाद होइ जाबे हम तो, हमार भाई बियाह शादी नहीं पाए, चरित्र पर दाग लाग जाई काका। तो हम का करी, मने बताओ, हमारा अकेल पतुआ देख के दादा घर में सबे छेड़त रहो। अरे काका, हमरे ते उंगली नहीं पकड़ने काका। अरे हम कैसे मान ले हो, ऐसे पतुआ हमार चिल्लात रही? बताई दे, बताई दे, काहे झूठ बोलत हो इतना? झूठ ना बोले, सही कहा दिन। चलो भाई। काका, काका। का होई? ऐसा ना करो काका। मने दादा हो, ऊपर देखो चोरी, ऊपर से सीना जोरी, रुपयो ले लिहिन, ऊपर से कहत है कि हमरे ए काका, कान पकड़ित है, जिंदगी में तू रुपया ना दिहो, लेकिन थाना पुलिस ना करो काका, ना दिहो कान काका, पकड़ित है। मने दादा रुपयवा ले लिहो भाई, कहत हो कि थाना पुलिस ना करो। हाँ, बाप हमार ले लिहन रुपयवा दादा। मिला हमरे इनका रुपया मिला दादा, जाए दियो, हाँ। जाए दियो काका, लेकिन थाना पुलिस ना किहो। तब ऐसा है, देखो जब माफी मांगत है सभे, तो एक बाजी छोड़ दियो, ना थाना पुलिस कीन जाए। हाँ, ठीक है बप्पा। तो बाबू पैसा पायो ना? मिला काका, मिला। चलो भैया, ना समय बर्बाद करो, दोबारा अइसन गलती ना किहो ना, अबकी जान जाओ कि सीधे जिला कारागार देखाइब एका, जाने रहो। देखो बप्पा, कितना निक के बनाए रहे। बहुत नीक, माने के परी कि तू इतना कलेबाजो ही बच्चा, तब्बे तो इतना दिमाग लगाए ना तब छुट्टी मिला है। अरे तो घर का ही धन देखो बचनाई गवा, नहीं तोहरे तो नुकसान हुअत। हाँ, वही नाते तो सपवो मर गया, लठियो बच गया। अच्छा, हथवा हथवा पकड़िस तो नाहीं रहा? कुछ नाहीं करे रहे, झूठे चिल्लाने में खा। चलो ठीक, पल्ला बंद करो, चलो घर में आराम से अब खावा पिया जाए। पतुआ होए तो वैसे ही।